अरे बुआ, नमस्ते। नमस्ते बाऊ, नमस्ते। और तोहार बड़की अम्मा ना ही घरा में? ए बुआ, बड़की अम्मा ही घरा में, बुलाई दी? हाँ बाबू, बुलाई दो जल्दी से। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ए देखो बुआ आइन, जल्दी आओ बाहर में। ए बड़की अम्मा। अरे फूलमती बहिनी, इतना सुबेरे सुबेरे का बात है बहिनी? काहे इतना उदास हो? अरे का कही भौजी, हम वहाँ से झगड़ा कइके आए हैं उनसे, और रिसियाई के आए हैं, यही नाते हम चली आए हैं भौजी। का कहियो, झगड़ा कइके आए हो? तो झगड़ा कइके आए हो तो वहीं रहो, यहाँ कौन जरूरी है आवे खातिर? झगड़ा कइके आए हो तो यहाँ गुजर बसेरा नाहीं होत है, चली जाओ यहाँ से। ई कैसन कहत हो भौजी? हाँ, हम झगड़ा उगड़ा कइके आए हैं तो नैहरवे तो आए, और कहाँ जाए? हाँ, हमार का इहू नहीं पैठारी लागी? पैठारी लागी काहे नहीं, लेकिन जब तुम मनहगे खुशी उशी से अइबू तब लागी काहे नहीं। और रहो तब 2, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 10 दिन, जेतना मना करी ततना रही, लेकिन झगड़ा कल्ला कइके अइबू तब नाई लागी पैठारी तहार कहूँ, ई जाने रहियो। यही नाते जौने हाथे गोड़े से तू आए हो, वही हाथे गोड़े से तू यहाँ से चली जाओ चुपाई मार के। हाँ, ए बड़की अम्मा, तब बुआ के ले चलो अंदर में। ई का बाहर में बकबकात हो? ले चलो, चाय पानी पिलाओ कम से कम। ये दहिजर के पूत करत हो कालियो। हाँ, चुपाई मार के जाओ तू खेलो, बीच में ना बोलो, ये जाने रहो। हाँ, चुपाई मार के चला जाओ, खेलो यहाँ से। हमरे लोग के बतुआए दो जौन कहे थे। अब तो जा यहाँ से, खेल कूद जा, जा यहाँ से भाग। ये हमारे भौजी, काहे हमें भगे देती हो? हाँ, हम बहुत थक गए हैं ना, हम रतिये से निकले ना है, और कोनो साधन वाधन नहीं मिलत रहा, गल्ला पे बैठ के आए हैं, बहुत थक गए हैं हमारे भौजी। हाँ, हमें ना भगिए दो। चाहे जौन भय हुए, हाँ, झगड़ा कल्ला कइके आए हो, तुम्हें वहीं रहे का, यहाँ नाई आवे के रहा। सोच लियो कि चली थई बड़की भौजी यहाँ वहीं रहब झगड़ा कइके, यह सोच के आए हो, ई कुल नाई हो पाई। जहाँ से आए हो वहीं चली जाओ, चाहे थकी हो चाहे जौन भय हो। हाँ, चुपाई मार के यहाँ से चली जाओ। और देखो, झगड़ा कइके आए हैं तो यहाँ आए हैं रहे, नाई कि दुई बार संतोष कइके रही हुई। ई नाई, बस झगड़ा कइ यहीं चली थी भौजी यहाँ, वहीं रहब। अरे ये फूलमती बहिनी, कब आई हो? अब आई गई हो तो नैहरवा बेगवा गवा उतार दियो। अरे का मुँह पला दे है यो? हाँ? और बताओ का हाल चाल बा? अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, नमस्ते। खुश रहो बहिनी। अरे ये बड़की जिज्जी, का बात है फूलमती बहिनी, काहे इतना उदास है, काहे रोवत है? हाँ हो जिज्जी, कोनो बात बात हो गया का फूलमती के नैहरवा में, जौन इतना रोवत ही, का नाम है, इतना सौकी रे आई, कि मर ओराई गए का? हमें लगते है कुछ दिक्कतें है कोनो। का हो जिज्जी? ये दखनैया भतार काटी, जब कुछ जानो बूझो ना, तो बाती के गाड़ी में धंधा नाई करे के चाही। यहाँ बिना जाने बूझे चाहे जौन चीज बक दियो, और फिर ओकरे बाद सवेरे सवेरे अपना अशुभ बात करत है, ये का बताई? अरे तो का कही जिज्जी, आखिर देखी थई फूलमती बहिनी के रोवत ही, उदास ही एकदम, और नैहरे आए हैं सवेरे सवेरे, तो का सब सोची, यह तो कुल सोची, कोनो बात ये है? ये बड़की जिज्जी, तुहू का रिसियात हो दखिनहा के बाते में, जाना फिर दखिनहा मुँह फटी ही, चाहे जौन चीज चाहे जहाँ बक देत ही, तुहू है रिसियात हो। अच्छा बताओ जिज्जी, ये फूलमती बहिनी का करे खातिर यहाँ आई? का भा है, काहे इतना उदास है जिज्जी? बतैबू कि नाई? कोनो बात नाई है बहिनी, ये अपने मर्दे से लड़ झगड़ के आए हैं, और सोचिन जाई से नैहरवा भौजी यहाँ गुजर बसारा होई हमार, यह ये सोच के आए हैं। ये लड़ झगड़ के यहाँ तो हमें न हले देव घरा में भला, हाँ? हले देव न। ये बड़की जिज्जी, हम बोली थे ना तो तोहरे एकदम बुरे लागत है, लेकिन जब तोहरो और बड़कनू में झगड़ा हुअत है तो तू कहाँ जालू? नैहर में तो भाग के जालू, तब वहाँ तहार भौजैया तहाँ खदेरा ली, हाँ? क्यों ही रहा थी तू? अरे फूलमती बहिनी आए हैं तो कम से कम पूछो का बात है, काहे झगड़ा लड़ाई कई के आए हैं, कौन ऐसन बात रहा, यका तो नाई पूछ पावत हो, बस खाली यहीं से बाहर में से भगेरत हो, अंदरवा तक नाई बुलावत हो। ये दखिनहा, तू या तो चुपाई मारे रहो या तो यहाँ से चली जाओ, हाँ, नाई तो हमरे और गुस्सा वाली ना, तो जाना तो तहार काल मेहमान रही। इना के शांत रहो, यहाँ जौन खड़ी हो चुपाई मार के खड़ी रहो। तब ये फूलमती, तू काहे झगड़ा लड़ाई कई के आए? कौन तोहरे मर्द से कौन परेशानी रहा, जौन तू झगड़ा लड़ाई कई के फिर नैहरे सुबेरे सुबेरे मुँह उठाए चली आए हो? कैसन बात रहा? अरे हमारे भौजी, अरे हम तुमसे आपन कौन कौन परेशानी बताई? अरे हम इतना परेशान है भौजी, का का तुमसे बताई हम? तब ना बताओ, हाँ? हम जाई थे अपने घर में, तू चली जाओ यहाँ से, लौट जाओ, हाँ, चुपाई मार के। पूछी थे तब नाई बतावे के। अरे फूलमती बहिनी, तू बताओ, तहार बड़की भौजी ऐसे ही, हाँ, बोले नाई देत हिन, गुस्साते रहत हिन हमेशा। तू बताओ बहिनी। हाँ, हाँ भौजी, तो सुनो, काहे हमें परेशान करत रहा हमार मर्दा। अरे बहुत परेशान करत रहा। बलमा मिलल बा शराबी भौजी, बलमा मिलल बा शराबी, बेच देले लोटा और थाली भौजी, बेच देले लोटा और थाली। दिन रात देत बा हमें ओ गाली, दिन रात देत बा हमें ओ गाली। बलमा मिलल बा शराबी ए भौजी, बलमा मिलल बा शराबी ए भौजी। अरे ये फूलमती बहिनी, शराबी है, पियक्कड़ है का? तब तो बहिनी तुम्हें मरबो करत हुए बहुत। अरे हाँ भौजी, बहुत मारत बाटे। अरे बहुते मारत बाटे। अरे ना दियो पैसा कौड़ी तो उठाए के मारत बाटे लाठी, ना दियो पैसा कौड़ी तो उठाए के मारत बाटे लाठी। बलमा हमार बहुते बड़ा पियक्कड़ बा भौजी हमार। अरे हमार भौजी लोग, अरे जोनी गहनवा पहिने ही उहो मांगत रहा बेचे खातिर। अरे कुल बहिनी हम लुकवाए रहन, कुल लुकवाए के फिर ओकरे बाद राती के वहाँ से भाग के निकली आइन चिपाई मार के झगड़ा वगड़ा कई के। अरे हमार भौजी लोग, हम बहुत परेशान है। अरे ये फूलमती बहिनी, तू परेशान ना हो, ऊ दहिजरा का पूत पियक्कड़वा, उन्हें सुधरे का, हाँ? तू टेंशन ना ले, तू ही रहो, हाँ? जब तक वो सुधर नहीं जइहैं दहिजरा का पूत, तब तक तू यहाँ से जायू ना, हाँ? बताओ, हमरे लोग कब्बो नहीं, का नाम है, हाथ उठाए ना, ऊंची आवाज में तुमसे बात करें, पालन पोषण, अब ब्याह शादी करें, और वो दहिजरा का पूत पियक्कड़ू पिए खातिर तुम्हें मारत बाटे। तू परेशान ना हुए बहिनी, हाँ, तू रहो यहीं, उन्हें देखी थे दहिजरा के पूत का तब हम बताइब। देखी हो बड़की जिज्जी, फूलमती बहिनी के परेशानिया सुनियो, और वही से बाहर में से तू खदियरत रहो, और घर में नाई आवे देत रहो, तो बताओ, पियक्कड़ है तो का करिहैं फूलमती बहिनी? चली आइन, बढ़िया करें। ये हमार बहिनी, बहुत बढ़िया करू बहिनी, जोन चली आयो। हाँ, आओ अंदरे चलो, चाय पानी पियो आराम से। और वहाँ के टेंशन तू छोड़ दियो, ऊ दहिजरा के पूत में सुधरिहैं। हाँ, जब ऊ रहिहैं, नाई पिए के मिली, तो ही सुधरिहैं। देखी हो बड़की जिज्जी, घर में नाई घुसे दियत रहू। हाँ, घर में नाई, अबले घर में घुसे दिए हो तू, तब बेचारे अबले चाय पानी कुल पी के आराम से आराम करत, और ही बैग लेके तू बाहरे खड़ियाए हो फूलमती बहिनी के। अभी ना तक नाई कहो कि चलो हो फूलमती बहिनी, चलो अंदरवा। अरे हाँ फूलमती बहिनी, हमें माफ कर दियो, हमसे गलती हुई है। हाँ चलो बहिनी अंदरवा चलो। हाँ चलो चाय पानी पियो, तहार चलो गोड़ वोड़ धोए दी बहिनी हमार, थकी गए हो अब हमार बहिनी। चलो हाँ, अब उन्हें दहिजरा पूत का हम उन्हें बताइब, तू परेशान ना होए। देखा तो भैया बहिनी लोग, फूलमती बहिनी का मर्दा कौन ये पियक्कड़ है, उन्हें मारत है और गहनवा में छोड़त है। बताओ, ऐसन ऐसन पड़ा है। अब भैया बहिनी लोग, अगर वीडियो अच्छा लागो ना तो सब्सक्राइब कर दो, भुलाओ ना, तुरंत सब्सक्राइब कर दो फटाक से, और फिर लाइक कर दो, फिर कमेंट कर दो कैसन लाग वीडियो, ठीक बा?